आज बहुत भूख लागी है। का करी? ई भैंस चरावत चरावत हमरे अब रहाइश नहीं होती है, जान ला। तू ये भैंसिया लखे रहा, हम जाई खाना खाए। हमरो तो यार भूख लाग गया है यार, देखा 3 बज गया है, सुबेरे से आज चरावत है चाय पी के। फिर यार कौनो जुगाड़ सोचा। एक जुगाड़ है। कौन, बतावा जल्दी। बगली ना, लालचंद के का थी खेते मा अमरूदे के पेड़ है। हाँ। और वो अमरूद है बहुत फरा। ठीक है। और पाकत है, चली कहा। किरात तो नहीं? किरात उरात नहीं। हाँ। हाँ, चला फिर। चला। हमरे रहाइश नहीं है। चला भैंसिया, भैंसिया चरत गया है। आवा चली, खात नहीं है, आवा चली जल्दी तोड़ के चला आई। ये का हो पेड़वा? हाँ यार, ये अटे, फरा बहुत है लागत है। हाँ यार, हमका जनात है ललगुजिया है। हाँ, ललगुजिया अटे, लाल लाल जौन रहत है अंदरवा। हाँ, चला यार। देखा, इतना फरा है। एक दाईं देख ले, पेड़वा पे केहू नहीं बैठा है। केहू नहीं ना, हमने तो शुरू पहले मनई वनई देख ले, अब गाछ चढ़ के तोड़ ले। हम ही खाएं यही। मनई देखे जाया। हाँ, मनई देखत है, वो उहे रे उनके घर। आज बताया, कूद जा भाई से। कूद जाया, बता दो। अरे यार, बहुत पाक है। जल्दी जल्दी तोड़ा और बिन के भाग के नहीं, वहीं कतौ लुकाए के ना खावा जाए। ले।